हेलो गाइज, मैं आपकी राधिका और आप लोगों के लिए एक बहुत ही प्यारा सा गीत लाई हूँ। एक सखी के पिया परदेश से आए हुए हैं सर्दी के मौसम में, तो कह रही हैं, जब काफ़ी दिन बाद आए हो तो कम से कम गंगा स्नान मुझे करवा दो, कुंभ मेला लगा है और आप वहाँ मुझे घुमा दो। तो देखिए, घुमा तो देना ही चाहिए, मेरा भी कहना है भाई, इतने दिन बाद आए हो तो कम से कम घुमा दीजिए आप, कुंभ मेला घुमा दीजिए, गंगा स्नान हो जाएगा, उसका भी मन अच्छा हो जाएगा। तो देखिए क्या कह रही है और वो लेके जाते हैं कि नहीं ले जाते हैं गंगा स्नान करवाने। हर पति को अपनी पत्नी की इच्छाएं पूरी करना चाहिए, बात मानना चाहिए। कोई इतनी बहुत बड़ी बात नहीं है गंगा स्नान करवा देना। तो चलो देखते हैं क्या कह रही है कि यदि मेरी बात नहीं मानोगे तो हम भी नहीं मानेंगे आपकी बात। तो देखिए कैसे कह रही है। और चैनल पे जो नए हो प्लीज चैनल को सब्सक्राइब कर लें, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा गीत आप लोग को कैसा लगा। तीन बचन हमरी माना तबई तुहु पै राजी सजनवा, राजी सजनवा, राजी सजनवा। तीन बचन हमरी माना तबई तुहु पै राजी सजनवा। टिकट कटावा गंगा नहावावा, टिकट कटावा गंगा नहावावा। कुंभ कई मेलवा दिखावा तबई तुहु पै राजी सजनवा। कुंभ कई मेलवा दिखावा तबई तुहु पै राजी सजनवा। तीन बचन हमरी माना तबई तुहु पै राजी सजनवा। तो देखिए और क्या कह रही है। गाड़ी बुक कराइला, होटल बुक कराइला, गाड़ी बुक कराइला, होटल बुक कराइला। खनवा का दई दा आडरवा तबई तुहु पै राजी सजनवा। खनवा कई दई दा आडरवा तबई तुहु पै राजी सजनवा। तीन बचन हमरी माना तबई तुहु पै राजी सजनवा। भाई, जाने पे अगर देर से पहुँचे तो रुकने का भी ठिकाना होना चाहिए और खाने का भी ठिकाना होना चाहिए। तो दोनों घर तो है नहीं कि जो है खाना घर में बन जाएगा, आर्डर तो देना ही पड़ेगा। तो पहले ही अपने बात बता दे रही है कि इतना काम करना है आपको। और देखिए तीसरी लाइन क्या कह रही है, कुछ वहाँ से प्रसाद भी तो लेके आना है, गंगा माँ का सिंदूर, लइया, गट्टा जो भी है वो लेके तो आना ही है। तो देखिए क्या कह रही है, सिंदूर दिवाई दा परसदवा दिवाई दा, सिंदूर दिवाई दा परसदवा लिवाई दा। लइया यौ गट्टा कई परसदवा लिवाई दा। घर घर मा बँटबै परसदवा तबै तुहु पै राजी सजनवा। घर घर मा जइहें परसदवा तबै तुहु पै राजी सजना। तीन बचन हमरी माना तबै तुहु पै राजी सजनवा। सभी को अपनी पत्नियों को स्नान जरूर करवा दीजिए, ये मेरा कहना है।